अरे बूढ़ा, का हरदम बैठी रहलिउ? आ जाओ, एक गिलास चहवै बनाइ लउतिउ, एक घूँट पी लियइत। हाँ, कानी काव भय बा गटई के, हरदम खोखिया वाला। हाँ, आ जाओ, एक घूँट चहवै बनाइ लउतिउ, करिया का एकदम कड़क चाय बनाए लाओ, पिया जाए। मने ई बताओ, का करे खत्ती दू दू तीन तीन पतुआ बाटी घरे, आए? हम चाय बनावे जाई, का करे खत्ती लाए बाटी बियाह के, आए? बताओ, तू ही बताओ। मने वनके तीन तीन जनी बाटी, और हमरे दुई बूढ़ी बूढ़ा का ख्याल नाई रख सकत बाटी, वनके लुआ का करे खत्ती बाटी? अब्बे बोलाइत बाटी हम ललकी के, मोटकी के और दखिनहिया के, और वनहन दूनो तीनों हरदम वही घर में घुसर के मोबाइल चलइहैं, और कौनो काम नाई रहल वनहन के। या मोटकनी, मोटकनी रे, कहाँ बाटे रे तीनों मिले, कहाँ बाटे? हियाँ आओ, बहरवा निकरो तनकी का, हियाँ आओ तनकी काम बाय। ओफो, 2 मिनट सुतहु नाई देली आराम से। आइत हई अम्मा, आइत हई, रुकी रहो, आइत बाटी। का भय अम्मा, का भय, काहे चिल्लात बाटिउ? अरे हरदम घरही में घुसरी रहलिउ, आ जाओ अपने ससुर जी खत्ती चाय बनाए लाओ करिया। हाँ बहिनी, जाओ तो, आओ, जाई के तनी एक घूँट चाय बनाए लाओ। आओ, बहुत गटैया वटैया खसरात बा, कानी कौन मेर खांसी आवत है। अच्छा, अच्छा, जाइत बाटी, जाइत बाटी। हे अम्मा, तू खत्ती बनावे बा? मने तब का रे मोटकनी, मने हमरे दुई जनी यह बाटी जब दूनो परानी, तो हमरे दूनो जनी के चाही ना चहवा। बड़की अम्मा हो, या बड़की अम्मा, आज तुमसे इम्पोर्टेंट काम बा हमें। कहाँ बाटी हो बड़की अम्मा? लियो, आई गई, ही दुतवा कमी रहा, आई गई हो। हाँ, आओ, ये घर में बाटी तो आओ। ये बड़की अम्मा, आज सब जनी यह आओ और हमें खत्ती, हम तोहरे लोग से एक बात पूछे चाहित है, ओकर फैसला करो, आज फैसला होई के रही। हम हरदम नाई घूमब आगे पीछे केहू के, हमें फैसला आज होई के रही बस। का आगे पीछे ते घूमत है, केकरे आगे पीछे घूमत है रे कलुआ? कवन फैसला करे के बाटे? सीधा सीधा बताओ, का जलेबी अस घुमावत बाटे बतिया? का बा रे कलुआ, का भय? बतौते नहीं, का भय? पहिले सभे जनी के बोलाओ, हमरे अम्मा के, ललका काकी के, सब जनी यहीं आवे और सब जनी फैसला करें, आज फैसला होई के रही। अम्मा हो, ए अम्मा, अम्मी रे, कहाँ बाटे? यहाँ आ जल्दी से। ललका काकी, ए ललका काकी, तू आई जा इस घड़िया में। बहिनी, ई कलुआ तो एकदम कनवा वनवा फाड़ी दियत बा, अइसन मेर बोलत बाटे। आइत बाटी बाबू, आइत बाटी, रुका रहो। बोल दादा, अब बोल देखाओ, काहे सबके एक जगह ही जुटाए है? बोल अब। हाँ सुनो अब, अब एक बात ध्यान से सुनो और हमें बताओ, हम ना ऐसे सबके आगे पीछे घूमे वाला नाई बाटी। अरे कल्लू, वही कल्लू। अरे बताओ तो काव बतिया भाई, काव फैसला कई दी, बतइबे तबे तो। हमार फुलगियाना से बियाह कराई दियो बस, नाई तो हम भाग के बियाह कई लियम। हे माँ, माता जी, मने तू बौराई गए बाटे, दहिजुरुक पूत नहीं के तुहा भगवती माई लूट के लइके जाए। मने तू का चाहत बाटे, हैं? का चाहत बाटे, जौन बचा कुचा इज्जतिया बा तू लूटबे बाटे, हैं? का तू चाहत बाटे हो? का कहत है रे? का कहत है कलुआ, ते बौराई उराई गए बाटे, हैं? तोरे दिमाग उमाग एकदम सटक गए बाटे, पी के आए बाटे का रे? हैं? ई कुल का बोलत बाटे? आओ, फुलगेना से तोर बियाह कैसे कराई देई? मने ते बौराई गए बाटे, ओकर घरा वाले तोसे ओकर बियाह कराई दी हैं? बौराई गए बाटे ते एकदम से। अरे बाबू कल्लू, काव कहत बाटे हो बाबू तू? काव कहत बाटे हो, आय? अरे अभी तहार उमर बाटे बियाह करे का। बस तोहरे लोग ना यतना बताओ कि हमार बियाहवा करइबो कि नाई। अगर नाई करइबो तो हम बताई दीत बाटी, हम भागी वागी जाबे। वह मार मारब, वह मार मारब ना कि फिर बियाहवे के भुलाई जाबो तू, जौन तोहरे भूत सवार बा दहिजरू पूत, तुहे भगवती माई लूट के लइके जाए। करे ठऊ कौआऊ नहीं के, तोहार काव कही अब, तोहार दिमागवा एकदम खराब होई गए बाटे मने। अब बांध के कमरवा में खपे मारब, ई बताई दीत बाटी। आ जौन तू कहत बाटे ना, तवन होए नाई सकत है, समझो कि नाई? और जौन भागे वागे कहत हो ना, तनी धीरे बोल, अगर बहरवा के मनइया सुन लिहे तो नकिया पुछिया कुल कटी जाई, समझे? मने ते काव कहत है रे कलुआ, आय? मने ते सोचत वोचत है, समझत है कि नाई ते काव कहत बाटे? मने बियाह कराई इतना आसान हुआ ना, वो फुलगेनवा से? हम कुछु नाई जानित बाटी, हमें ई ना कहो तहार उमर नाई भय बा, हई हऊ, हमें ई कुल से नाई मतलब बाटे बड़की अम्मा। आओ, दादी बाबा, अम्मा, सब जने सुन लियो ही लागे, हमार बियाह कराओ बस। हे दखिनाही, हम तो कहित बाटी ना, एकरे संतुष्टि खातिर चले जाई, ओकरे घरा पूछ लियावा जाए। और अगर मना कइ दीन तो ठीक, आ नाई मना करिन तो कराई दिया जाए बियाह, तो करावे के एक ना एक दिन तो करौही के बाटे। कि नाई अम्मा, सही कहित बाटी ना? ठीक है बाटे, जवन तोहरे लोग का मन करे तवन करो, हमरे कहे तो तोहरे लोग करबो नाई, तो जाओ, जाओ कहो करो, हमें का करे के बाटे। आ जाओ, जवन इज्जत कुज्जत बचा बाटे कुल हो जाओ, लुटाई दे जाओ। अरे अम्मा, एक दाईं मानी जाओ, आ मानी जाओ, ही कलुआ के बतिया एक दाईं मानी जाओ। और देखत हू केस कहत बाटे भागी जाबे, अब मने भागी जाई तो और तो इज्जतिया खराब होई मने। आय, अब एसे अच्छा जाई के इज्जत से जाई के पूछी उछी लियावा जाए, और मान गइन तो ठीक, नाई मानिन तब ठीक। हाँ, हाँ, सही कहत बाटिउ बहिनी, तू सही कहत है बाटिउ एकदम से। चलो एक दाईं देखी आवा जाए, कवन पता मानी जाए, कलुआ के बतिया धई लिए। तब फाइनल होई गा ना, चलबो आज, चलो आज देखी आवा जाए, फुलगेना घर वालन से पूछ लिया जाए, अगर मान गइन तब शादी के दिन उन धई लिया कि नहीं? हाय देखो, हाय देखो, चना फुटेला केस। अब काहे नहीं हँसिहैं बड़की जीजी, अब काहे नहीं हँसिहैं? अरे अब तो मने मन मुनक्का भय बाटे, इनके लड्डू फुटते बाटे। आओ, अबहीं ना हँसो, अबहीं अतना ना खुश हुआ, समझे? अभी फुलगेनवा घरा वाले मनिहैं तब जाने कुल ठीक हुई, समझे? अब फुलगेनवा मान जाए तब जानो। अरे लोग चला जाओ तब, हम तो नाई जाब, हमार वैसे ही गटई वटई पिरात बा, खसरात बा, मूड़ उड़ कुल पिरात बाटे, हम तो नाई जाबे, तोहरे लोग चला जाओ। हे, हमहू नाई जाबे, जाओ तोहरे तीनों जनी देखी आओ, हम नाई जाबो अब। ठीक बा, तब ना जाओ तोहरे लोग, हमरे ही तीनों मिली चल जाइत बाटी, कल्लू चलिहैं, चार जनी चली जाइत बाटी, और का करबे। चलो तब दखिनाहा ललका, चलो तब तैयारी करो। हाँ बड़की जीजी चलो। चलो दादा, आज कल्लू का मनौती पुरियाई जाई है। इतना दिन से बेचारा आगे पीछे, आगे पीछे घूमत रहा, मडरात रहा, आज पूरा होई जाई। कि नाई बड़की जीजी? कल्लू, ए कल्लू, बोलौते नाई, कहाँ बाटी तोहार फुलगेना? हम का बोला, ये तोरे लोग बोलौते नाई। अरे फुलगेना, तू यहाँ बैठ के का करत बाटिउ? ई सभई जनी का करे आए बाटे हमरे घर? कौनो काम रहा का? अरे मोरी मैया रे, ई कलुओ आए बाटे, ई सब जने का करे हमरे घर आए बाटे, कौनो बात बा का? काहे हो फुलगेना, काहे नाई आ सकित है का तोहरे घर? आई से सबे जने नाई आ सकित है? अब बात बा, कौनो काम बा तबे तो आए बाटी। आ तोहार अम्मा कहाँ बाटी बहिनी? अम्मा हमार यहाँ नाई गई रही खेते, खेत देखे। अब आवती हुई, अब्बे अउते हुई, कब्बे नाई गई है। तब बैठो ना, आओ बैठो, आओ बैठो, तब ओकरे बाद तब तक आई जइहैं। हाँ, हाँ, तब तक बैठते बाटी और खड़े खड़े गोड़ पिराए लागी। और बहुत देर तक लागी कमवा, बात बाटे एक ठो कुछ आए रहन तोहरे लोग से बात करे। और यही नाते तो कल लोग से हम लाए बाटी, काम रहा तोहरे अम्मा से। और हो सके तो जातू बुलाए लउतू जल्दी। अरे बुलावे नाई जाए के परी, अब्बे अउते होइहैं, बस आई गई होइहैं। ठीक बा, ठीक बा, कौनो बात नाई है, तब तक हमें लोग बैठित बाटी। हाँ मम्मी, तब तक हमें लोग बैठा जाए, हम फुलगेना से बतुआई थी तब तक। दहिजरू पूत नहीं, तुमसे हम का बतुआबे? आ तू ना, तू हमरे सामने आवा भर ना करो, तू का करे आए बाटे, जाते हो नहीं, मेहररुअन के बीच में आई जइहैं, कलुआ करे ठऊ नहीं के। अरे फुलगेना, हम ऐसे थोड़ो ना आए बाटी तोहरे घरा, अब बहुत इम्पोर्टेंट काम बाटे, इही खत्ती आए बाटी हम। ऐसन कवन बात बाटे, सस्पेंस में रखे बाटे सभई जने, अब बताई नाई दिए तो कवन बात है? अरे सबर करो सबर, आ तोहार अम्मा आवे तब ओकरे बाद हमें लोग बतुआई बाटी वे बतिये। ठीक बाटे, अउते होइहैं हमार अम्मो, तब तब नहीं से बतायो, और बताई देते तब तो ठीक है रहत है। अरे बहिनी लोग, तोहरे लोग यहाँ कैसे? कौनो बात होई गे का दादा, सब जनी हमरे घर आए बाटी वैसे अचानक से? अरे नाही हो अम्मा, अरे एक ठो बात ही रहा। हे दखिनाहा, तू नहीं बतौती हो, तू बताओ। अरे बड़की जीजी, तू बड़ी बाटी, तू नहीं करती, हम काव करी, तू बताओ। रुको दादा, हम ही करी तब। अरे अम्मा, और ये कहत रहे ना कि कलुआ 2-3 दिन से एकदम परेशान कई के धरे रहा, और कहत है कि फुलगेना से बियाह करी, तो काव कहत बाटी, मानी जाबू? और लड़कन का मामला हुआ, जनते बाटी आजकल का लड़के कैसन हुअत बाटिन। अब कहूँ भागी वागी गइन तो औरो एक ठू इज्जत का कुल एकदम काव कहे। अब मान जाती तो ठीक है रहत। ए फुलगेना, तू काव कहत बाटी, तोहार का विचार है, कई लेबू कलुआ सदिया? अब हम काव कही, अब हमार अम्मा जवन कहा है। अरे तब कवन गलते बाटे, कलुआ वैसो ठीक है ठाक है, बस इहे पढ़े वढ़े लागत तनी भर, और तनी ठीक होए, ठीक है बाटे, बस खाली तनी पढ़त वढ़त स्कूले उस्कूले जाए लागत तब औरो ठीक रहत। हाँ तो ठीक बाटे ना, पढ़ाई तो जाए बाटे, चला जा बिहान से शुरू करी थे पढ़े जाए के। आही रे मोरी मैया दादा, ई कलुआ में देखो ही लगमे से उ परिवर्तन हुए लाग, मने देखो हाल, और फुलगेना खत्ती ये पढ़ऊ जइहें। और त ऐसने बात रहा त पहिले बतावे के रहा फुलगेना से, पहिले वे तोहर बियाह कराए उठत, तहाँ पढ़े वढ़े जाते तब तो औरो नीक के तू सुधरी जाते भैया। सही कहियो बड़की जिज्जी, आ देखत यही हूँ कि तुरंते पट्ट दे कही दी से कि पढ़ई तो जाए बाटे, चली जाबे बिहान पढ़े, बिहान चली जाइत बाटी पढ़े। बताओ, इही लगमे से ये जोरू का गुलाम बनथिन। सही कहत हो दखिनाहा, इनके तो इही लगमे से। अब तब ई कुल बात छोड़ो, अब अम्मा तब का कहत बाटी, दिना उना धरबू आजे कि पंडित वंडित के बोलाई के? अब पंडित के बोलाई लियो, अब जब दिना धरे के बाटे तब पंडित के बोलाई के दिना उना धई जाए नीक के। ठीक है कही अम्मा, और पंडितो आई जइहैं तो तनी नीक रही, और शुभ दिन बताई दीहैं, शुभ तारीख बताई दीहैं। और अब कलुआ खत्ती बियाह हुअत बा, कलुआ के त नीक के कुल हुए चाही ना। और काहे ऐसन हमरे लोग का करे दिन रखा जाए कि नाहीं हो फुलगेना? उहे तो अब पंडितो का बोलाई लियो बिहान, तब ओकरे बाद नाहीं तो साँझ ले बोलाई लीत हई और दिन तारीख कुल बताई दीत बाटी। ठीक बा अम्मा, त ठीक बाटे, अब चलित बाटी अपने घरहूँ, बड़ा काम बाटे। ई कलुआ जिद्दियान रहा त हम कहेन चलो अच्छा, बतियाई लिया जाए, पूछही तो बाटे, अच्छा, यही के नाते आई गवा गए हमरे लोग। ठीक बा, तब चलित बाटी। अरे बैठो बैठो, चाय पानी पी लियो तब जाओ। अरे नाही नाही अम्मा, जाई घरे, अब बहुत काम बाटे।